पार्लर मा, और ओकरी बाद ऊपरी कंडा लकड़ी हम जाई ले आई। तू तो है चूल्हा फूल्हा फूकत फूकत मुँह भवा करिया। तो वही बरे चूल्हा बनवत मारत मुँह तो होइ गया है। अरे कच्चा चावल? कौन कंडी लाए यहाँ? बतावा ले, हमरे घरे के मनई कौनो चिंता ही ना आया है, का जनी कहाँ घूमत हाँ। बतावा, सिलेंडर खतम होइ गया है, अब हम खाना कैसे बनाई? सिलेंडर मिलतौ ना आया है। इनका कहत रहे है कि एडवांस भराए के धइले होली पे, मगर हमार बात सुने वाला कहाँ बाटे? कहेन भराए दे, भराए दे। अब बतावा, चली हम चूल्हा फूकी? एसी हमार जू भी गया के बा इनसी सबसे, ऐसा है कौनो काम का मनई नाहीं है। अब चली देखी बुढ़ऊ का जनी कहाँ बाटन, उनका दे दी बोरिया लेके जाए लकड़ी उपरी खरीद के ले आवा, तो हम खाना बनाई। चूल्हा बनवत मारत मुँह तो होइ गया है बानर। बतावा ले, अब 5000 रुपयो लागे, तो मुँह फेशियल कराई, तो कतहूँ होई उज्जर, कौआ से बकुला होबे। हमार तो जान उबियाई के बाटे, हम का करी, कुछ समझ में ना आवत बाटे। ए घरे के मनई से हमार जान उबियाई के बाटे। रंज लागे ना, तो कतहूँ डोल जाबे। आराम से आपे कुल घरो बनइहें खइहें। जब अपनो बानर होइ जइहें, तब पता लागे कि चूल्हा पे खाना कैसे बनवा जात है। केहू के समझ में तो आवत ना आया है। जाई देखी बुढ़ऊ कहाँ बाटे। उनहु कौनो पता ना रहा, बस खाए ले, पाँव टाठी गटक ले, और ओसी कौनो मतलब ना आया है कामे धंधा से। खाने नहीं मिलता है, एक दिन एक टाइम मिलता है, एक टाइम मिलते नहीं, न बनाई नहीं मिलता है, सीधा पानी रहते हुए खाना नहीं में, न तो सिलेंडर है, न तो लकड़ी मिलती है, पेड़ पालो है ये नहीं न, सब काट लग जाता है, ठेकेदार है, बेच लेता है सब जेकरे है। ओकरी बाद गुरगुर आए है कि ऊपर ही कंडा में, गौशाला में सब गाय चली गई, साँड़ छूट गया, कहाँ मिले, कैसे खबवा बने, कैसे सब कहिए। अब हवा पी के रही। ए बाबू। का दे दिया? का देब हम? लैला बोरिया, आ जाओ ऊपरी और लकड़ी खरीद के लावा, तब खाए के मिले, आ नाहीं तो खाए के ना मिले। अब मिले चाहे जिन मिले, का हम आइन खाब? तुहूँ तो खात हो। तुहूँ जा हे लेवा, लेवा। हम कहाँ जाई पतोह होई के? ससुर होई के तू ना जाए पाओ, हम पतोह होई के जाबे गाँव गाँव भाई ऊपरी हेरे। अच्छा, गाँव गाँव ऊपरी हेरे क्या है कि पैसा के मिले? अब सबके उहे हाल है, के दे तो का ऊपरी? अरे जा चाही जहाँ से हेर के ले आवा, आ नाहीं तो खाए के मिले ना, एका बताई देते, भूख हड़ताल होइ जाए। होइ जाए तो होइ जाए, का हम नहीं, उनका कह दे चला जाए ले आवे। वो का जानी कहाँ गा बाटेन। तो का जानी कहाँ गा बाटेन? गाड़ी लेबू दू चक्का तो दोनों जने चली जाबू ब्यूटी पार्लर मा। हाँ। अब ओकरी बाद ऊपरी कंडा लकड़ी हम जाई ले आई। तू तो हमरे ब्यूटी पार्लर के पीछे पड़ा है। ये तो ऐसने चूल्हा फूल्हा फूकत फूकत मुँह भवा करिया। तो वही बरे तब अब तीसरे चौथे दिन भाग गया तो। हाँ तो का करी, बनरे के मुँह बनाए रही का, जाई ना का? तब एका लेवा ना जा सकती। हम कतौ ना जाब, लेके जा ऊपरी, लेके आवा आ लकड़ी, तब खाना बने, आ नाही तो खाना ना बने। अब बना चाहे अपनी ऐसी तैसी में जाए, हम जाता ही लेवा, हम जाता ही पाउब तो ले आओ, नहीं हम चला आवत ही टहर के। जैसे तू दू जने सोउबे, वैसे हमहू सोउब। हमका कौन हुआ बुढ़ापा के पैरस डाभी होई बा। अच्छा, तो ठीक है, हम तो आप आराम से बाजार से मंगा लेब समोसा फमोसा, आ खाए लेब, आ चाट चाउमीन, आराम से सो जा, आ तोहका दई देब हम उहे चाउर आ दाल, उहे दारे तो समझ में आई जाए। बुढ़उआ के ना समझ में आवत है, खाए चाही टाठी भर भर, आ कामे के जिन कहा। चली हाथ धोए ली। चली देखी कुछ बनाए हो तो खाए लेई, भूख बहुत जोर लागी है, पेट कुलकुलाता है ससुर, भूख मारा। का बताई, कुल हेर गए, कतो लकड़ी ऊपरी मिलती नहीं, पैसे देर नहीं मिलता, सबके उहे हाल है। ये चलते ही पति के भरे चला भी तो बनाई लेंगे, का करेंगे, ये तो बरे। ये भर भर लग गया, तो यहीं से अपन बनाई ले, का करे। ले। चला, एक दिन को होई गई, फिर लग गया। कहाँ गऊ? अरे ले आवा, बहुत जोर भूख लाग गया हमरे। का लाई? कुछ बनाए हुआ ले आवा, भूख बहुत जोर लागी है। गैसिया कहे भरावे के तो भराया हा कि खनवा लाइ देई? कहाँ भराए पाए गैसिया? अच्छा जा तू जल्दी जा, खाना जौन बनाए हुआ लेके आवा, हमरे भूख लागी है। गैस भरावे कहे त नाय, आ खाए बिना तोहरे भूख लागी है, ऐसे भूखिए सबके लागी है। जा, जा तू खनवा ले आवा, मैं भूख मारा पेट कुलकुलाता है। अच्छा, त आज अघाऊ जाबे, चिंता जिन करा। ना जोर भूख लाग गया ससुर, हो गया है, इनका तो उहे लाग है। ले खा। ऐ कच्चा चावल? अरे हाँ, जब गैस न भराई के लउबे, त चबा चाउर। अरे हम कच्चा चावल चबाबे का? अरे का तोहार दादा इहे चबाई का? जैसे करतब है, वैसे खाए के मिलत है। ऐसे चबाया। हाँ? ये बाबू ए दुल्हन, ले ले गया बनवा। ले, ले, बाबू कंडी उंडी लाए हम गया। क्या? अरे बाप रे बाप, देखा तोहरे बाबू कौन कंडी लाए यहाँ। का बाबू, ये रह गया पाती झोंक के हमका खाना बनवे गया। कतौ कंडी लकड़ी मिलत नाहीं है, समझे? और ओकरी बाद हिस लग गया बनवा, दुनिया बनवत गया है। बगिया में चला जाए तो कतौ पाती हेरे ना मिलती है। ई बतावा बाबू, उ चूल्हा या भारना वा दाना ना भूजे का कि पाती झोंक के दाना भूजा? थोर थोर लगाए न पाऊ चूल्हो में। ऐसा है, हम तो ना लगाए पाऊ। तोरे सहूरे ना आया है। हमरे तो ना सहूर बा। हाँ तो? हाँ, हम सब दिन सिलेंडर पे खाना बनाए है, चूल्हा पे ना बनाए है, और हम चूल्हा पे ना बनाए पाऊ। तो मंगवा ले अपने नैहरे से का सिलेंडर। तब तो केका चाहत रहन 10 लाख नगद, एक ही स्प्लेंडर। जब यह आज सोचे होते तो दो ठी सिलेंडर ना ले ले होते दहेज में। तो अब दे दे। अब का हुआ, जिंदगी भर के ठेका ले हम माई बाप का। का मनई देत ना है का आगे पीछे? ना है, जब 10 लाख रुपया ले है, स्प्लेंडर ले है, तब ना जाने हाँ कि सिलेंडर की जरूरत पड़े। एका ना जानू कि हमरे कितना है प्रॉपर्टी। प्रॉपर्टी है, तबे हम सोचे टीनम काहे रहत है। टीनम का रहे का, सब बने, पैसा बहुत है। पैसा है त बहुत, त जा सिलेंडर भराए के लावा, त खाना बने, आ नाही सिलेंडर त कतौ मिलत ना है। जवन चीज ना देखे रहू नैहरे में, समझत क्या है? सिलेंडर ना देखे रहू, देखे रहू, देखे रहू ना? हैं? हाँ, देखे मोदी, रहू। हाँ, मोदी के राज में और बाबा के राज में सब चीज देख, नोटबंदी देखू, हैं? ना है, देखे तो ना रहे, देख लीन। हैं? हाँ। और एक ठे चोटकटवा निकल रहा, चोटी काट लेत रहे, हाँ, ओका सब देखू, हाँ। हैं? लॉकडाउन देखू, हाँ। सिलेंडर बंदी देखू, हैं? अब पाती से खाना बनवे सीख लिया। औरो कौनो बंदी है मोदी के राज में? अरे अबे का जनी कवन कवन बंदी होए। जब तक का मोदी के राज रहे, तब तक का लागत है मनई जइहें निपुर। एक काम करा, है ना, ले ले जा बनवा, समझो? ऐसा है, हमसे ना बने, तू ही बाप को लेके चला बनवा। अरे भूख लाग गया, जानत है, पेट एकदम कुलकुलात है। हाँ, तो पेट ऐसे हमारो पिरात है भूख के मारा। अब हमसे रहाइस ना, ना भूख के मारा। तोसी ना रहाइस त का हमसे रहाइस? हम बाप पूत बनाई तो तू पेलबू? हाँ, तो सारी जिंदगी हम बने खियाए, एक दिन तुहू बने खियाए द्या। अरे बाबू, पतवा हा पेलम निहारम ना किन जात, कुछ बुढ़ाई दाव सीख ले सहूर। अब बुढ़ाई जा का, कैसे कहती है ना बना? अब जब ना है तो का करे, सिलेंडर है ना। सिलेंडर ना रहते ऐसे ना बने। अब ऐसी बाबू तू अहरा लगवाए यहाँ पुराने महा जमाना में, अब तुका जानकारी है, हमहू के ना जानकारी है कि अहरा से कैसे बने। हाँ। हाँ। पहले जाना तो तू। बबुओ, वैसे यहाँ पेले निहारे निकाल, एक काम बोले के तरीका ना है, देख ले, बाप अहन बुढ़ाई गया है, इनका चार बोझ चाहिए चाही। बुढ़ाई अवस्था आ गया, ना जान पावत हाँ। एक काम करा, है ना, ले, जैसे बने पावा, वैसे बनवा, ना हम जाते प्रधान के लगे, और वहाँ से सिलेंडर लेके आउब हम। कौनो कौनो एका हियाँ ले आवा, चलता ही हम बनवे और खाए, और दोनों जनी का भाई पेले को देब ना एक चूरो। भाग, भाग, भाग। जा, पेले निहारत देखत हाँ। अरे चुप रहा, बाबू बनाई है, तो हम तू चले हो निकार के खा लिहो हो। एक तो उ बहुत सार होशियार बा, थोड़े बने और खा ले अकेले। एक काम करा। हाँ, तो हम बटुइयम से निकार के हम डाल देबे एक लोटा पानी, खइहे याद देखी कैसे बहुत खाती। होशियार है। एक काम कर, समोसा और हर चीज ले आओ, हैं? अबे ना गए तू, हैं? दोनों जने गए ना हमारे घर से, तो दू जने चला जाबे, तबे हम अब ओका बारह बनाऊ। समोसा पेला जात क्या, ओनहुक जात क्या ले आवे, अब अपनो हम चली बनाई, और ओकरी बाद समोसा पे पैसवा कहाँ से पावा तू? जौन पेलत गया दोनों परानी घुसुर के। हाँ? लइ जाए गहुआ चउरत ना बेच के सारे खाए ले। अरे बाबू, जिन मारा। कहाँ पाए पैसा? बाबू, पैसा ना आया है। तो कहाँ से आए समोसा? तोहार बाप लागे जौन दे देंगे। का हजार ठे बाप होत हैं? तो कहाँ पाबू पैसवा जौन समोसवा बाबू, दइ द्या। का दइ दी? का दइ दी? पैसवा बाबू। अरे पैसा है, ये ऐसे पेटे में चूहा लड़त है, ओकर अरे बाबू। भूख के मारा आती करो होती है। ऐसा रहू आए यहाँ कुफार बोल। बस अरे, बस, बस, बस अरे बाबू, बस। कहा तो चूहा लड़त है, तब कहे देखी बाबू के पेटवा में कहाँ चूहा लड़े लागे, सारे डंडा ले आई मारी। उन्हों को लिया जाए ना है भाई, उन्हों उठाओ डंडा, भीषण डंडा मारो। बाबू, अब केहू को लड़ा झगड़ा जिन, हम जात ही सिलेंडर जुगाड़ कई के लेके आओ हम। हाँ, किसे लेके आवा? उन्हों को लिया जा। कहाँ उनका लिया के जाए? अपने माई को लिया जा। नहीं तो बाबू उल्टा सीधा बोला था। भूख मारा। अब हमार मेहरारू बाटे तो माई होइए। 12 बजे तक भूख मारा। कहते बाही तो तू जर ज्यादा। अम्मा का तोहार माई यही। मारा सारे भाई। हाँ, अपनी दाव खा लीजिए बा।